अरे लई के रुपैया चलन हम बम्बैया कमाई भैया, आ सबका टाटा बाई भैया, बनवारी चले हैं कमाई भैया। कमाई भैया, कमाई भैया, हम त चलन बम्बैया कमाई भैया। आहो भैया, फूफावा भैया 25,000 रुपया गठुआ के लइके भाग के चला आए है भाई। चल भाई भैया, कल्ले में निकाल जा बम्बई। 25,000 रुपया पूंजी भैया जुहाई गई बा। चल के बम्बई में वहीं कौनो ठेला वाला लइके आओ, वो बेचब का, का जौन बिकात हो बहुत, बड़ा पाव, हाँ, बड़ा पाव वहीं बेचब, खूब रुपया कमाब भाई। अब 4-5 महीने के बाद आउब भाई घरे, तब तक यार ई सब मामला शांत होइ जाए, सब भुलाइ जाए कि हाँ बनवारी पांड़े केहू के रुपया लइके भाग रहे। बड़ी देर होइ गई, ट्रेनियो ना खुसकती बा हियाँ से। हाँ भैया, हमरे ट्रेनिया के टाइम होए वाला बा, लेकिन ई राजधानिया जाए तब तो आए हमार ट्रेनिया। तना डराए बराबर सार का औकात बा लइके जात ना ये कहिया से। ई ट्रेन वाला भाई सिस्टम हमें बहुत बेकार लागल, लेकिन का बताई भाई, मजबूरी में भाई ट्रेन से जाए के पड़त है। ये बतावत है भैया, जाए दाएं बम्बई गा है, ताए दाएं ट्रेन लेट जरूर रहत 1-2 घंटा। ओहो, ई लेट करे तो यार मामला गड़बड़ाई जाए, कहूँ उन्हन सारे आए ना जाए स्टेशन वो पर हेरत हेरत हमें। कहाँ है रे बनवरिया सारे, निकर बहिरे सारे। हमरे जीजा क पैसा इज्जत के साथे एक एक पैसा, एक एक पाई लौटाए दियो, नाई आज तोहरे घरा भरे कहीं मारि के गुड़िया बनाए दिया जाई। यका जाने रहो ससुर। छेदी काका, हम तो कहत हई दरवाजा अरवाजा टूटता ना का है, चल के घर में घुसर के मारा जाए सारेन का। हाँ, चला, साढ़ू सुखा सही कहा, तो दरवाजा अरवाजा सारे तोड़ के चला, घरे मा से निकाल के सार के यहीं गिरा के लावा, यहीं कचरा जाए, लाठी लाठी कहीं जैसी तैसी। हमारी चूतिया बना के सार हमार 25,000 रुपया लेके गाय गा। अरे का भवा, के आ चिल्लात बा? अरे मोरी माई, ये देखत यहाँ दीदी, ये तो बुढ़ा उढ़ा कुल लाठी लाठी लेके आया है। अरे छेदी काका, का रे? ये लाठी लाठी लेके कहाँ जाता? कहूँ जात ना है लाठी लेके, तोहरन कुल घरे खातिरदारी करे ताई लाठी लेके आए ही हमारे साथ। कहाँ बा सार बनवरिया? निकालो का घरे से पहिले। अरे का है का छेदी काका? हमारे चुलबुला पापा का कह दिहन? का कह दिहन? तोहरे बनवारी पूछतिया। ए सार, हमरे जीजा का चूतिया बनाए बम्बई कमवाए कहत रहल, चला हुआँ नौकरी लगवाई दे मैनेजर के। 25,000 रुपया सार वही ई चक्कर में सार लइके भाग गओ, फरार होइ गा बा। आ मूड अब खराबे बा। आपन भलमानसी चाहत हो बनवारी एक बहरे निकाला घर से। इधर हम कह दिया, हमारे पैसा कुल वापस करे, हमरे जीजा के 25,000। नहीं सारे का आज वहीं मार के गिराई दियो। प्यार से समझावा था ये हमारे साथ दुल्हन। ज्यादा अगर तू करबो तो तुम्हारा सब हो की जाबो। कसम चाहे ले लो, खुदा की कसम, बुलबुलवा के पापा नहीं बाटे घर, बुलबुलवा के पापा नहीं बाटे घर। कसम चाहे ले लो, कसम चाहे ले लो, खुदा की कसम, चुलबुलवा के बापा नहीं है घर। चुप करा, ये आपन गौनई, ये हमार सब गौनई नाय सुनाय आए है कहा। का बताई, 2 घंटा होइगा बैठे बैठे अगोरत अगोरत, अबहीं तक कि हमार ट्रेनिये नहीं आए। एक तो आज घरे से कुछ खाए पिए ना रहन, भूख से और जीव जात बा। ये चना वाला चना ले लो, चना वाला, चना वाला, अरे चना जोर गरम बाबू, मैं लाया मजेदार चना जोर गरम। चना जोर गरम बाबू, मैं लाया मजेदार चना जोर गरम। ये चना ले लो बाबू, चना ले लो, चना जोर गरम। हाँ बाबू साहब, चना जोर गरम है, बताइए, चाहिए? कै रुपए के दिया था हो चनावा? हाँ, खाली 10 ही रुपया बाबू साहब, 10 रुपया के। 10 रुपया? अरे का बताई भाई, हमरे लगे तो फुटकर पैसा ही नहीं ना। कोनो बात ना, बताओ कै रुपया के नोट ले है, कै रुपया बात छुट्टा हो जाए सब पे। तो भाई, अरे नहीं भैया, रुपया रुपया सारे बारे में ना बताओ, ऐसे नहीं तो मामला गड़बड़ा जाए। स्टेशन पर वैसे सारे चोर उचक्का पहरा करत है। ये जान जइहैं सारे कि हमरे लगे 25,000 रुपया बा तो सारे लूट लेइहैं। ओ बाबू साहब, कै रुपया क चनवा चाही बतावा? अरे छुट्टे क चिंता ना करा, होइ जाए खुल्ला। अरे चनवा ना चाही हो, छुट्टा उट्टा का करब, फूटी कौड़ी नाहीं ना हमरे लगे। सारे, जस कहत ह सारे दू दू बैग फुला फुल करे है, माल पानी तो होबे करे सारे, कहत ह एक्को रुपया नाहीं। लागत बा भैया एकरे लगे तगड़ा माल पानी बा, तब भाई सारे हुचकुचात बा। आज एक सारे मुर्गा बनाए के सारे लूटे के बा। अरे कहाँ जात हो? जात बा भैया बम्बई हो, लेकिन का बताई, जवन रुपया रहा कुल टिकट में खर्चा होइगा, एक्को पैसा नहीं रहा हमरे लगे। कि चना वना खाई ली, पानी वानी पी ली भाई, तो का बताई, बहुत गरीब मनई भाई। रोआ ना भैया, रोआ ना, गरीब मनई तो हम फ्री में खवाई दी, चना का चिंता ना करा। हैं, फ्री में खवाई देत है भैया? अरे तो ला, ला, अरे दुनिया के सबसे बड़ा गरीब तो हमहीं नहीं जान लिया। ला भैया, अरे तू तो बहुत नेक काम करता है भैया, भगवान तोहार भला करे। ला भाई, ला चनवा खवाई दे फ्री में। अब बात लाए भैया, वापस करे चाहे ना, गरीब मनई के हेल्प करे में हमें बहुत सुकून मिलत भैया। जब केहू स्टेशन पे कौनो गरीब मनई का भूख प्यास रहा तो हम फ्री में दे दी खाए के चना। अच्छा तो ला, ये ला, ला दिया। हाँ रहिया साहब, लिया भैया, लिया, लिया, चनवा लिया। हाँ भैया, खाई देखा हमार चना, तबीयत खुश हो जाए तोहार। पूरे स्टेशन पे हमसे बढ़िया नीक चना केहू नहीं बनावत। हाँ, देखा तो बढ़िया बनावा, खाए के बाद पता चले स्वाद। आहा, अरे वाह भैया, क्या चना जोर गरम बनाए हैं, मजा आएगा। बम्बई, अरे वाह, एकदम चटपटा, मजा आई है भाई, ये चना तो हम जिंदगी में नहीं खाए रहे। हाँ, बकरा फंस गया जाल में। आओ, एक सारे बैग में देखी का रखे बा। वह तो छूट जाता। अरे यार, देखा इतना सार पूरा हर रुपया रखे बा, गड्डियाई गड्डियाई। अरे वाह, तो काम भारी के बढ़िया, तो बहुत बड़ा मुर्गा फंस गया सार। अब तो भैया एक डेढ़ महीना जेब ला काटा, तब हमार काम चल जाए। चल भाई, पहले अपने मेहरारू क ताई एक सोने क झुमकी गड़ाओ, खुश हो जाए हमार मेहरारू।